अरे आज कसम खात हई हम बनवारी हो, कब्भउ जाबै ना ससुरारी। अरे हमरे ससुररिया मा ससुइया जवनी बा, हाँ ससुइया जवनी बा, हमार ससुइया जवनी बा। एक नंबर के भिखारी हो, कब्भउ जाबै ना ससुरारी। का कहत हा? का कहा? मोटका, का कहत हई? जवन सही बात बा, वह कहा, और का कहत हई? तो जानत रहने, पृथ्वी अब खाली तहिन है, एक ठी चैप्टर मेहरारू। तोर महतारिया तो तहूँ से बड़ी निखरी। एक नंबर के कंजूस बुढ़िया मिल गए बा हमें। ये लखा, हमरे अम्मा कंजूस पंजूस ना बनाया जाने। जैसे तहार माई बढ़िया है, वैसे हमरा अम्मा बढ़िया है जाने। मोटका, बहुत बढ़िया है तोहार माई। मार भाई के हम गएन हमार खातिरदारी कराई का, तो हमहीं से रुपया लइके हम इनके खातिरदारी करती रहिन। बुढ़न चाऊ। जानत है भैया, आवत के एक्को रुपया बिदइयो नाई दीस बुढ़िया। का बताई भाई, सोचे रहन ससुरारी में जाए के बढ़िया बढ़िया खाए के मिले, दो चार दिन रहब। लेकिन भाई ससुइया हमार करे जाती तो भाई हमार हुआँ रहाइशी नाई रही, एक्को हुआँ जान लिया हमार दम घुटत रहा सारे, केतना जल्दी हम भागी। यही मारा आज भिनौखा भाई उठ के हम भागेन। दो चार दिन और रुके होत त भाई हम भिखारी बन के लौटी हुआँ से। अच्छा, अब ज्यादा कबुआधन ना करा जाने, चला सीधे में। हाँ मोटकाओ, तुहें तो मिर्चा लगबे करे, सही बतिया सबका मिर्चा लागत। अरे बनवारी बेटवा, का एतना बुराई करत हा अपने बूढ़ा के? एतना नीक मनई त हैं, बतावा, हमरे पहुँचते हाल चाल पूछिन, ओकरी बाद हमें रुकई ताईं कह दिन, अब संझा के एतना बढ़िया बढ़िया आइटम बनाए खवाइन हमें, एतनी नीक त हैं तोहार बूढ़ा। अरे सारे बुढ़ाऊ, जवन नीक नीक सारे खाया आइटम कुली ना, उ कुली हमरे पैसे का आए रहा। उ बूढ़ा अम्मन के तनका नाई दे रहिन, एक नवा नाई लगाए रहिन, कुल हमरे रुपया से लाए रहिन, बनाए रहिन, तब खाया सारे मजे से। का? तोहरे रुपया से? और का सारे, तू का जानत हा? बुढ़िया तुहें सारे बढ़िया बढ़िया खाना अपने लग से खवाई दे। अरे सारे ओकरे घरे में खाली है पनघरवा दाल बनत बस। कंजूसे खानदान, कंजूसे का है। रुपया बचाए बचाए रखे हुए बुढ़िया, लेकिन निखारत ही नाई ना खाए पिए के ताईं। मरे के बाद ओका साथे में ले जइहैं बूढ़ा कुल रुपया बांध के। अब बस, बहुत ज्यादा तो बोलत हा जाने। अब हमार मूड ना खराब किया, ना तब तो एक लात मारब ना तो साइकिल वाइकिल ले जाके बाहर ही पड़बा। हाँ, मटकी मार। हो तो आगे बढ़ी हा, तू मारे बाय, कमजोर समझे हा हमें। मार मटका, देखी कैसे मारा थी। हम गिर जाब का तू बचबू? गिरे के बाद हम तो उठी हो जाब। मटका तू भैंस यस यहाँ एक दाईं गिरी जाबू ना, तो 4 महीने ताईं खटिया परी रहबू ऐसे। अरे बनवारी बेटवा, छोड़ा ई सब, का झगड़ा करत हा राहिन मा दुइनो परानी। अरे चला जीजा सीधे सीधे घरा, का यही रहिया में बात कही करत हा, बाजत हा दुइनो जने। अरे हम बाजत हई साढ़वा, ई मोटकी जवन बा, ई है तो ज्यादा वो करत ही बा। ए दुलहिन, तुहीं चुप रहती हो। नाहीं तिही बीच रोडवा तोहरे सब बजनी कइ लेबा त पता चले पूरा रोडवा ही जाम होइ जाई। अरे छेदी काका, हम थोड़ा बोलत है, लेकिन ये जवन है, ये नहीं तो पेशी का आता है। हमरे अम्मा के बुराई करता है, हमें बेकार न लागे? हाँ मोटका, तुहें तो बेकार लागत बा। अब हम जाए ससुरारी में लुटाई गएन जवन बुढ़िया लूट ली समय, तो हमें न बेकार लागत बा। अच्छा चला बनवारी बेटवा, चला राजू, जल्दी जल्दी, अब ज्यादा ना बोला। बात बढ़ाए से कौनो फायदा नाई ना। नहीं तो जनता यहाँ दुलहिनिया तुमसे तगड़ हइये बा। झगड़ा करबा तो जीत तो पउबा ना। जब कहूँ धई के हुमुक दे तो होई जाबा तरहत। ओ तोरी बुढ़ावा कैसी तैसी, सारे तू हमका डरुआवत हा, हैं? अरे डरुआवत ना है बेटवा, हम सही बतिया करत हई। अरे चला जीजा चला, ज्यादा बाजा वाजा ना। अरे सढ़वाइन, हम तो चलता है का, रुका थोरो है। अब इतनी मोट तो बा बैठी हाथी पीछे, कितना जो अंगल लगा के चलाउबे करी साइकिलिए हम, साइकिलिए बेचारी हमार जवाब दे दियत बिया। चल मेरी धन्नो। लागत बा तू बिना परसादी लिए तरहत ना होबा। तहार जबान ज्यादा चले लागी। बहुत दिन होइगा ना परसाद नाहीं मिला बा तोहे। मटकिया भैंसिया जवन बनावे के बलाए लिया हमें। चला आज तुमका घरे तुमका तरहत करित हम। देख चुलबुला के माई, हमका धमकी ना दे। हाँ, नाहीं तब मैं कहूँ ट्रक वरक से लइके जाए ठोक दिया और चले जाबे ऊपर। तू जाबू, हमहू जाबे साथे में। ऐसा दुइनो जने जिंदगी गियर हमरे हाथ में बा। अच्छा चला चुलबुला बापा चला, हम कुछ ना करब तुहे। अरे बनवारी बेटा चला हो, अबहीं राजू तोहरे सबका बहुत जेग बा। सही चलाओ साइकिल, एक्सीडेंट फैक्सीडेंट ना करा। अरे हमसे रिसिया के काहे खिसियाला? चाउमीन ना, तोहरे सबका कटहर खवाए दियब। मोटकऊ चाउमीन बर्गर खइहैं। का रुपया छोड़े ना है तोहार माई हमरे जेबी में, कुली झार लिहिन। अरे के बीड़ी पान खाए ताईं पैसा ना बचा, इनके सबका चाउमीन चाट खवाई का जानी कहाँ से। अरे बनवारी बेटवा, ई बोरवा ओरवा भरि के का देहे हैं हो तोहार बूढ़ा? अरे पूरा बोरवा फुला फुल्ल बा हो, लागत बा पुरहर सामान पाए हा। ए सारे बुढ़ऊ, सामान टमान कुछु नाहीं देहे बा ऊ बुढ़िया। वह कोहड़ा बोए रहिन, वह कोहड़ा फरा रहा, वह देहे हैं बोरा में भरि के। आलू भाटा देहे हैं। अलुइया वैसे नाहीं, सरी सरी आलू देहे हैं, हाँ। आलू बोए रहिन, जौन सराकी बची रही, बटोर के रखे रहिन, वह धइ दीन बोरा में भरि के हमें। लइ जा फलाने दमाद, अपने घरे रखा, जा खा सड़ी सड़ी आलू। अरे चुलबुला के बप्पा, सरी नाहीं ना अलुइया, हम देखेन टोई के। हाँ मोटका, तू अँखिया में दूरबीन फिट करे है ना कि देख के जान गई सरी बा कि नाहीं। अब तू अंधियरा करता है। हाँ मोटका, हमहिन तो करत हई अंधियर। ए, छोड़ा हो बनवारी बेटा, झगड़ा फगड़ा, वह देखा आइगा अपन गउँवा। पहुँच गए ना अपने सब घरे, चला अब चला। ए, बनवारी भइया आइ गए, बनवारी भइया आइ गए, आइगा टाला आइ गए। बनवारी भइया आइ गए, लाई गट्टा लाइ गए, मोटका भौजी आइ गइन, लड्डू पेड़ा लाइ गइन। बनवारी भइया आइ गए, लड्डू पेड़ा लाइ गए। ऐसी तैसी। सारे लड्डू पेड़ा ना, अब्बे कटहल ले आउब तोहरे सब की ताईं। सारा ऊ जैसे परदेस से कमा के लौटा है, लड्डू पेड़ा ले आए है, लाई गट्टा लाए है। अरे तो भइया, ससुरारी से लौटा आहा दुइ दिन बाद, तो लाए तो होबे करबा कुछ ना, मिठाई उठाई। हाँ, सारे लाए तो है, हमरा के जूता लाए है, खाबा सारे? अरे भइया, जूता उता के खात है? ई सार कौने जानवर के बच्चा आए रे? ए सुखवा, कहाँ खोई सार, कहाँ चला आए, कौने दुनिया में से? अरे यार, बनवारी बेटवा, वो हमार नतियवा आए। आ? ई तोहार नतियवा आए हो छेदी काका? हाँ, हाँ हो, बनवारी बेटवा, हमार छोटका नतियवा आए। आ छेदी काका, तोहरे घर में जवन जवन कार्टून सारे गदहा है, ई तो सार रक्षक के बच्चा लागत बा। सार इतना खतरनाक लागत बा, जो नाती वाती देख ले तो मनई के लेटिंग बंद होइ जाए।